भाई, बम्बई शक्तिमान भूल गया। क्या भाई? बैगन। 95, 95 हम दोनों साथ खेलते थे, हम दोनों का दोस्ती भूल गए? अरे यार हर्ष भाई, तू आइ गया का कमाई के? हाँ अनूप भाई, महूँ कमाई के आए हई, एक ही बिजनेस सोचे है। रातों भरे में करोड़पति बन जा, बकरी। हम संतोष पागल नहीं। बकरिया का करबा भैया लइके तू? एक बकरी से तीन बकरी, तीन बकरी से नौ बकरी, नौ बकरी से 27 बकरी। अच्छा। 27 से 50 बकरी बना के एक एक बकरी डेली बेचब। एक एक बकरी 5-5 हजार में बेचब। अरे भाग चूतिया, तै 5000 बेचबे, उहे तोर देखी देखा महूँ बगले खोलब, 2000 में बेचब। अरे भाई, तू तो बहुत चालाक निकले।